के लाए बे? हैं? अबे तुहिन किया है का? अरे बप्पा, बतावा है कि जो ना देखिया तू इधर। तुम्हें मारे होइगा? मारे नाहीं है ना। हाँ। कुछ नहीं, तू वहीं से। कहूँ तो साले ऐसे उठा के दे देंगे हर बार, हम तो कायदे से ना जाते हैं। तू आ जाए लागत है। हेलो। हेलो, हाँ भैया। अरे खेतवा जोत दियो भैया, खेतवा जोत दियो। 5:30 बार जोत दियो, 5:30 बार। दुइ बार मरवाइ दियो। चलो ठीक है, हम तो काम से बिजी हैं, वो अब हम आइ गए हैं। हाँ, पैसा कौड़ी हम दे देबे, तुमरे मोबाइल पर टैप कर देबे। ठीक है, ठीक, ठीक। पप्पा, ओ पप्पा। हाँ। ये तो धनावा गाँव में ना देखा है। हाँ, देखा है? हाँ। धनावा गाँव, धनावा कहाँ है? कहाँ है धनावा बे? ये तो अपने गाँव के बगलिया में तो पड़त है। धनावा गाँव? हाँ। हाँ, मैं धनावा लिखाई दी में। तो पप्पा का करी, गाँव वाला नमो ना रख पाइस तो हम का करी? नाहीं देखे जाता? हाँ। अरे खेत जोता पड़ा है, वहाँ मरवाई दो, वहाँ खेत में। मरवाई दे? हमारे वही सावन के। अच्छा। हाँ। ना देखे तो कल मरा दे। तो खेत आज सुखाई दियो, तुम दियो काल में आवे। हाँ, चाचा है, रात भर में खत्म होई थी। देख यही। अरे, ये काहे बौरानी, कहाँ चल देस? यार, ये जात है नाच देखे। हैं, धनावा गाँव है, नाच होत है कहूँ। हैं, इनका बौरही सवारी है। रात के कुकुर नोच डरिया बौराई। कट्टा चलत है। हाँ, बाद में तुम जाने हो, हम नहीं जाने। वो ना जाओ। अरे, जाए दे यार, दो चार और लोग जाते साथ, साथ के। तखत के नीचे घुस जाइए। तखत के नीचे ना घुसियो। हाँ। हाँ, जो हरामीपना करी वो तो भाग जाइए और तुमरे पेराई वहाँ हो जाइए। और ना जाओ। जाओ दे, जाओ, जाओ, लहंगा छाटो हो पतुरियन के। जाओ, लहंगा छाटो हो, जाओ। नाच रखा जाते कि लहंगा छाटा जाते है। तब का कहते तखत के नीचे घुस जाइबा। बचे का थी, मार खाए से बचे का थी। हाँ, तो होशियार तो है, मतलब भरे। ना जाए तो सब गलत चीज है। अरे, तो जाए दो का, अभी लड़का है, जाए दो, टहरे दो। टहरे दो? हाँ, तो टहरे दो, टहरे दो। चलिए, सत्संग कर ले, चलिए, वो सत्संग सुनाई ले। अरे, सत्संग तो बहुत बढ़िया है। हाँ, तो जाओ, सत्संग वाला सुनाई लो इनका। ना। इनका जाओ, सत्संग वाला सुनाई लो, बढ़िया रही। हुआ ठीक। देखो, देखो, देखो। हुआ तुमका का मिली है? हुआ हमका? हाँ। यार, ये चीज देखा हुआ। अरे, ये बउलही सवार है बानी। तो कम से कम कोई अच्छा ज्ञान ले आओ। आज देखा यार, यार, तू यार कहाँ से आइ गयो? हाँ। बताओ यार तुमका। बस, अब हम गए थे, अब तुम का कहत हो? हम जाए तो सत्संग सुने। सत्संग सुनो? तो जाओ सत्संग सुनियो। टाइम से लौटो। टाइम से। हाँ, ज्यादा देर न कियो। हाँ, रुक जाओ कायदे से। ठीक है। कायदे से आओ, नहीं तो मार लटका के लाल लाल कर देबे, बताई थे। ठीक है, ठीक है। हाँ, ठीक है, तो कौन लड़ाई झगड़ा करके आओ? ठीक। कैसे कटत है? हैं, परिवार में कटत है, ठीक है? तो परिवार के जिंदगी काटे के लिए ओका जो है ढंग से चलाना, कैसे चलाया जाता है, उसका हम बताई थे। गुरुजी प्रणाम। प्रणाम, प्रणाम, प्रणाम बच्चा। और ठीक है? हाँ, बढ़िया है गुरुजी। आज ऐसे कैसे निकल आया? अरे, हमरे आज हम कहा कि गुरुजी से सीख आई। हाँ, तो सीखे आया है तो हम आदमी ना आवत है सीखे। हाँ। मुर्दा सीखे आवत है। मुर्दा सीखे आवत है। हाँ, कौन आदमी? हाँ। मर के जियत है, हाँ। उ जिंदगी सही से जियत है। अच्छा, अच्छा। और जो जी के मर जात है, हाँ। वो बेकार होए। बताया जाए कुछ अच्छा चीज, वो जो जिंदगी हम लोग के थोड़ा अच्छा से हाँ, तो ज्यादा लोभ माया में जियो जब, हाँ। तो लोभ तुमका मार डाली। और लोभ से निकल के जियो, हाँ। तो तुम हमेशा जिंदगी तुम्हारा कायम रही। अच्छा। हाँ, मरन मरन का सब कहा, मरम न जाने कोय। और जो एक बार मर जाए, हाँ। तो बहुत न मरना होए। ठीक है? तो ये जब दुनियावी के दौलत से जैसे आदमी अपने मन से मर जाए, ठीक है, मनमा जैसे मार देहो, तब जिंदगी जियो, कोई जान न पावे। और जो कोई अहंकार लेके मुंह लाल के चली हो, हाँ। तो जान ले के मरे हो। जैसे नाव जौन है, पानी में रहत है, तो तैरत है, तैरत है। और जब नाव में पानी आ जात है, तो बूड़ जात है। तो आज से जौन है, हाँ। परिवार के सेवा कियो अपने। ओए, ये का कर देबे? वो ना। ये का करत हो? कुछ ना। ये कौन रंडी खाना खुला है का? ये बाबा के स्थान पे है और तुम रंडी खाना बनाओ है लड़कन तुम लोग ये का कर रहे हो, हैं? तुम लोग का कर रहे हो यहाँ पर? हाँ? सुना है? इनका समझाओ तो नहीं, इनका समझाओ। क्या लगन के दिमाग है नहीं? दिमाग में का गोबर ओबर भरा है का? चुप पर बैठो बच्चा, चुप पर बैठो। ये है, जानत हो? नहीं पता, बहुत हुई है। बहुत नहीं है, सबसे बड़ा दुश्मन क्रोध है, ईर्ष्या है। अच्छा। हाँ, कोई के देख के चलो ना। आयो रे माँ। मोटरसाइकिल ना रही, बहुत चलता है देख के, निकाल तो हाँ। दे ही हो। वो चलब ना। No, no. वो तो ये जान लो कि आग से बहुत तेज ये हुआ तो मन के जलन। ये हाली बुतात नाहीं है, मरण के बाद मुतात है। आदमी धैर्य से काम करी, गुस्सा न देखे, क्रोध न होई। हाँ। हाँ। तो भैया जाओ, ठीक है, जो मस्त, तो भगवान कल्याण करिए आप लोगन के। दक्षिणा उक्षिणा कुछ देहो ना देहो? दक्षिणा उक्षिणा? अरे हाँ, सरकारी सवेरे से बैठे हैं, अभी बोहनी नहीं भय है। जी, जेब फटा रहा, गिर गए, गौछवा रखा ही का, ले लो। तो कुछ नहीं तो कुछ हाथ से लाग जा भैया। ले जाओ ये। हाँ, जाओ, भगवान खुश रखे तुमका। ठीक है, जाओ, खूब खुश रहो। भैया, गुरु जी बताइन है, मतलब, अच्छा अच्छा ज्ञान दीन है। ऊ ससुरऊ देखो गए हैं, वहाँ नात देखे पतुरवन का लुटावे गए हैं। वही नाय का तो चीज सत्संग सुन के अच्छा ज्ञान ले लियो। तो ये आए हैं ऊपर। अच्छा। कहाँ है? चलो, एका पशु अस्पताल लेके चलो। हाँ? हाँ? पैसा। चलो, भेजो, भेजो। हाँ। नात देख के आए गए। संगत ना सुने गए रहा। आ गए संगत सुने। फिर से नहीं पाए हैं। ला, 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 यहाँ थे, यही हमारे घर के वहाँ खर्चा की लड़ाई न देबे। देखे जरा वहाँ लेबर रखा है, ओके कौन चराए लाए ही हो? पाए, पाए हैं। कौन से मुँह से कुछ ना चुराए हो? सबके पास कुछ को जेब काटे के रहे कि ना काटे के रहे ना? मुँह हाथ फोड़ देती हूँ, आदमी उतार तो पैसा चुराए लाए। चलो ठीक है, तू आवा ना आवा, संगत सुने जा रहा है। आवा तो ये रास्ता वही है, वही तो जाओ देखो, वहू कहीं देख लो, दिन निकल जाता है। ठीक है, ठीक है। कौन बे? कहाँ घुसे हो घर के बाहर अंदर? बाहर, हे बाहर, प्रभु, बाहर, बाहर। हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद। मुँह हाथ खोर बटोर कहाँ ले आए हो, हैं? यही कहत रहा हमका कि मुँह हाथ खोर बटोर के ही हो। उधर मुँह हाथ खोर बटोर के आए हो। चलो पप्पा से चलो, आओ, चलो। कहीं लाए बे? हैं? अरे कुछ किया है? हैं? पप्पा, बतावा है कि जो नाच देखिया तू इधर। तुम्हें मारे होगा। मारे नहीं है ना। हाँ। पूछ लियो तू वहीं से, हम ना मारा है। हाँ। वो रास्ता में कूदे के बाद मार वार के खुद हाँ हो, तू कैसे गिर गया? पता नहीं, हमें लोग का नहीं मालूम रहा। हाँ, कहाँ ले गए, कौन अस्पताल? पशु अस्पताल में ले गए अगर। पशु अस्पताल में है? अरे, पशु अस्पताल में है? कत्ता, कत्ता फोड़ डाली थे। अरे, सत्संग सुनाई थी, हाँ? वो गवर है, 100 रुपया लाए के। ले, वो सही कहा कि तुम ना देख। 100 रुपया वो संगत के रहे, बटुआ लेके आए, गोल हाथ। चलो, चलो घरे चलो। बताओ, यही हाल होत बा, सत्संग सुने गए रहे, बताओ, नाच देखे के बारे 100 रुपया पाई से। हाँ। अब बताओ, सत्संग सुने के रहे, हमरे ई दशा होइगा, कोई सत्संग वत्संग के कम दूर रह गई। ना, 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 यहाँ, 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 ऐसे, ऐसे, ऐसे। देखो, का होइगा हमरे साथ में। अच्छा, 101 रुपया धरो। 101 रुपया? हाँ। ना लगे तो 100 रुपया लइले है। का दरुइया आज ना पिए के मिली है? हम इधर देही से हमरे जात लेके का होत है? ले बाबा, रख लो, ना है वो पैसा, बताओ, आज हमरे तो पिए वाला जुगाड़ खत्म हो गया। वो तो किस्मत भैया देखियो ना, 100 रुपया में वो माई बाप है। हाँ, तो बताई दो, कहाँ हमरे किस्मत है? क्यों? हाँ? बच गयो। हमरे किस्मत सब डूब गवा। आज, आज दिन तुम्हें बहुत भयानक चोट लिख रहा, कहो, उठ के ठाड़ हो गयो। हाँ। हाँ। नहीं तो उनके खान ना हो, फिर तो अब तो मुनके आदम पहुंच देती। कभी कैसे हुआ? और क्या? कुंडली में तुम्हारा लिखा रहा है। तो सत्संग जो सुने रहा, हाँ। उनके फल आए कि तनिके चोट लाग है। हाँ। और नहीं तो बहुत ज्यादा चोट लागत, बच ना पाई ना तुम्हार। पाप कट गवा। हाँ, सत्संग जो सुने हो। का पाप, का पापी पी रहे हैं? अरे पापी ना, आदमी सब काम करते तो हमार नीक बेकार सब हो जाते भैया। हाँ। हाँ। भैया, कहाँ तू आए गए यहाँ पा? हाँ? कहाँ आए गए? हम अपने भविष्य देखावे आए गए। कि ठगेड़ा बाबा हो तो ठग लिया। ठगेड़ा बाबा हो। ठगेड़ा बाबा हो, ठगेड़ा, ठग नहीं तुमका जाता रखे हो तो पैसे बताओ। कहाँ की ना तू इसका होने तो मार डाल। कहते हैं कि तुमरे आज मौत होए वाला रहा है। हाँ। और गए रहे सत्संग सुने, तो कहा उतने रह के रहेगा, पाँवे हाथ टूटा है, नहीं तो पता लगा तुम आज रहबे ना करते हो। बहुत तो पैसा रखे हो, सब दे दी। 100 रुपया। चलो, तुम्हारा बिना पैसा बता दिया, आओ, यहाँ आओ, अंगुरी धरे इतनी। कौनो खाता, बताओ, पैसा पाया हो 100 रुपया? हाँ, पाए। नाच देखे गए रहा? हाँ, नाच देखे गए रहा। तुम्हारी किस्मत बहुत बुलंद रहा है, पुण्य केरा तो उनका। हाँ। पुण्य करे रहा ना? हाँ, और पुण्य केरा उनके, तुमका आज फल 100 रुपया में मिला। हाँ। और 1 करोड़ के पुण्य रहा है। हाँ। और सत्संग सुने जाते तो 1 करोड़ पैती। और नाच देखे गए तो 100 रुपया पाओ। और ओके बहुत घटना खराब लिखा रहा है। तो का हम पाए पिछले जन्म में पाप करी साहब? हाँ, पाप ही जीतता है। हाँ, तो पाप दिखाए। हमका यकीन होइगा कि ठगा बाबा ने अच्छे हाँ, ठग विद्या वाला काम ना हो तो हमका पैसा ना चाहिए। हाँ। ये पैसा में खर्चा लागत है भैया। हाँ, है? हाँ, इसमें खर्चा लागत है, एक वजह से ले लिया और पैसा नहीं लेते हम। हाँ। जाके देख ले कौन है वो। नसीब।